अरे गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे। हट, हट, हुश। बप्पा, बप्पा, बप्पा। आय। का भय रे सारे, इतना हाफत काहे ही? बप्पा, शिवांश के बप्पा, रोहित खत्ती और शिवांश खत्ती साइकिल लेनी, तू हमसे कह रहा धनतेरस का खरीदे, हमार साइकिल नाहीं खरीदे भाई, हमें खरीद के दियो। अच्छा। देखो बच्चा, हमार काम धाम चलत नाहीं, तोरे अम्मा के तबीयत खराब है, तो यही गरीबी में तुहे खत्ती कहाँ से साइकिल लेके देई? हम ना जानित थे, हमें खत्ती साइकिल खरीद के दियो, ना हम घर छोड़ के जाइत है। लेकिन एक सेकंड। अरे ए पुतऊ, काहे घर छोड़ जात हो? आओ, तुहे खत्ती साइकिल खरीदी था। काहे जात है यार? लाओ भी, चलो घरे, तुहे खत्ती साइकिल खरीदी था। लेकिन एक सेकंड। तू सार रुपया चोरी करत हो, हाँ?